लोग आ जाइए, सबका आज जो है और पीछे चला जाएंगे, कैमरा जो भी नए कलाकार हो, पुराने कलाकार हो, कुछ नहीं आता है, नया एकदम है, सबको चांस मिलेगा। हम तो उनकर बेगिए बेचारा। जो ना बेगिए ले, उनको दे दें, अपन वाला शॉर्ट बनाए ले। आप देख रहे हैं प्रतापगढ़ में। रुक जाओ भैया, हमारा कहाँ का तो छाप ले आए ना। ए, चला काटे चल। ए, अनीता। नमस्कार, आप देख रहे हैं प्रतापगढ़ न्यूज दुर्गागंज। हम हैं रामकैलाश यादव। आज हमारी मौजूदगी है जिला जौनपुर में और हमारे साथ जो है कमलेश कुमार गौतम जी मौजूद हैं, जो बहुत ही बढ़िया तरीके से अवधी गीत और लोकगीत, हर गीत गाते हैं। तो इनसे हम जो है सीधा जानते हैं कि किस तरह से गीत गाते हैं। और मंजू मोहिनी जी की स्टूडियो पर आए हुए हैं। कब आए भैया यहाँ पर आप? कितना समय हुआ? सर, हमको आए करीबन 3-4 घंटे हो गए। फर्स्ट बार हमने आया मंजू मोहिनी भाभी के घर पे। अच्छा। हम लोग यहाँ नहीं रहते, बॉम्बे रहते हैं, लेकिन उनके गीत को सुनकर हम लोग बहुत आनंद, बहुत खुशी महसूस होती है। कैमरा चलता है ना, बोले। और हम उनके गीत को सुन, और इसके बाद हम जो है बचपन से बहुत गाने, गीत संगीत के बहुत शौकीन हैं। अच्छा। कहीं भी प्रोग्राम रहता है तो हम गीत संगीत को छोड़ते नहीं, अपना काम छोड़ देते हैं, लेकिन गीत संगीत हमारे आगे हो जाता है, काम हमारा पीछे हो जाता है। तो कोई अच्छा सा गीत सुना दीजिए अवधी गीत में, जो भी आपको पसंद आता हो, अच्छा लगता हो। देखिए, एक गीत है, औरत लोग जो, लेडीज जो है, बहुत पसंद करती हैं। कैसे? कजरी के माध्यम से है। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुघुरवा बाजे ना। हाथ में कंगना, पाँव में रंगना, माथे क सोहै टिकुलिया ना। कि हाय राम, माथे क सोहै टिकुलिया ना। नाक में झुलनी, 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 झुलनी। नाक में झुलनी, कमर करधनिया, गोड़े घुघुरवा बाजे ना। नाक में झुलनी, कमर करधनिया, गोड़े घुघुरवा बाजे ना। जिया मार गए आँखी के कजरिया हे जियरवा झालरिया, जिया मार गए आँखी के कजरिया हे जियरवा झालरिया। हम चलब तोहरे संगवा। जब राम वनवास जा रहे हैं तब की गीत है। धीरे चला राम हम चलब तोहरे संगवा, धीरे चला राम हम चलब तोहरे संगवा। फूल झरी झर सेज लगायो, फूल झरी झर सेज लगायो, सुता मोरे राम हम चलब तोहरे संगवा, सुता मोरे राम हम चलब तोहरे संगवा। धीरे चला राम हो चलब।